हाँ, ई के आया हो? ए, इनका ना जानते? नाही। ये तो सनी भौजी है यार। अच्छा, हाँ। कब आइन ही? अरे राजू, एक हफ्ता होइ गए। कहाँ से आए हैं? मुंबई से आए हैं राजू। कौनी जगह से बम्बई में? अरे, आधारगंज से। आधारगंज में कहाँ से? कौन कॉलोनिया लागत है? अरे बता। का चाहत, हम लात उठाई दी? नहीं, लात जिन उठाओ, बताओ कहाँ से आए हैं यार? तो कुल हमहीं से पूछबे, जा सनी से पूछा ना। अरे यार, सनी समय ना बैठा, तबे तोसी पूछत ही। हमका अर्जेंट काम है, हमका जाए दे। अच्छा रुका, कहाँ जात हा? का भा? कहाँ जात हा तू? ज्यादा जरूरी है? हाँ, जरूरी है, तबे त कहत ही। तो जा, चला जा, का हियाँ हमसे बकैती करत हा? मारत तहा कान के पर्दा फाट गया है भाई। चला जा, हियाँ तहार भलाई है। नमस्ते भाभी। पैसा लेबा का आटा? भौजी, हम समझ नाहीं पाए का कहती है। भिखारी है ना? अरे भौजी, हम खुदे हियाँ करोड़पति के बेटो हई, हमका कौन हुआ है? अच्छा, गौना से आवत हा का? हाँ, गौने से ही। ओ, समझ नहीं पाए। कहा तई? कब आऊ हो? कहाँ से? अरे बम्बई से आऊ ना। बम्बई से? हाँ। हाँ, आए एक हफ्ता हो गया। अच्छा, हमसे नहीं मिलू? कहाँ रहत है? तोहरे पड़ोस में तो रहित भौजी। हम तो नहीं चीन्हित। अच्छा भाभी, एक ही बात पूछे के रहन ही। पूछा। कहा तई कई बहिनी है? हम तीन बहिनी। वैसे जानती है भाभी, हाँ। हम महीना के 1 करोड़ कमाई थी, लेकिन काट पीट के 9000 आ जात हाथे में। का भिखरिया, ये का करता? भाभी तू कहाँ ऐसी बतलाती है? का मार देत है यार, जब नहीं तब तब लग नहीं। उहे तो हम कहत रहे कि आटा लेवे पैसा। भाभी, हम भिखारी न हई, महीना के तो 12 का है? भिखारी ते है? जा भागा। चाहे चीनी दे दे। चला जा, चला जा। जा हटा, भागा। जा, जा। अच्छा, कफिया पिया दे। जा। हाय भाभी, how do you do? Come here. नमस्ते भाभी। नमस्ते। आओ, बैठा, बैठा, बैठा। और भाभी बताओ, का हाल चाल है? सब ठीक है। तबहीं तू हमका बेइज्जत कई भगाए दू, हमका बहुत बुरा लगा है। तो भीख मांगे आ रहे हैं ना? भीख ना मांगित भाभी, हम खुदे करोड़पति के बेटवा ही, हमका कौन चीज के कमी है? ओ, नहीं पता है। भाभी, चूड़िया बहुत नीक लागत है। पहना दी? नाही, चप्पलो बहुत वीआईपी है। खाबे? इहे खियौबू, खाना उना ना आया है? ये यार खाना नहीं बनाया। अच्छा, तई चाय पिया दे तू गुड़े का। भिखारी फिर चला आए थे। अरे भैया, आए रहे गुड़े के चाय पिए यार। ये अबे हमका पगलवाए रहने यार। हमरे खिया उठ पहले। ससुर ही आए, हमरे भाभी नजर लगाए, नजर लगाए। रुक जा, तई चाय पी ली जाई। लठिया निकाल तो बताई। चप्पलवा खिया देबे भाई। चल निकल। चल भाग। तू दिखाई पड़े। कहाँ? चल, निकल। कहाँ दिखाई? बम्बई में। आज के बाद दिखाई के काट डाउब सारे। भाभी, राज के पूछत रहू, राज आइ गए। इनका नाहीं पूछत रहे, हम एक बार राज के पूछत रहे। अच्छा, तब ये का करे? भाग यहाँ से, चल भाग। ढेर के जिन मारा, समझा? चल भाग।